कहाँ जाया जात है भैया? चला प्रधान की चल जा, फिर प्रधान की यहाँ? हाँ। चला। क्या प्रधान की चल जा? हाँ, चला भैया। हाल खोल ले, का हाल चले उनका। हाँ भैया, हाल खोल ना, एक दाँव प्रधान भाई रहे, एक दाँव प्रधान है। माई बदड़ी, बदड़ी खूबसूरत है। हाँ, दादी, प्रधान बाटे कि नाहीं? नाही, ना बाटे। ना बाटे? उनका दादा पूछें कि ना मालूम है। मालूम ना होया, अच्छा, ये दादा से पूछा। प्रधान है? हाँ भैया, है। सुता है ना, उनका तबीयत खराब बा। का भा? दवाई, सुता है, बीमार है। चला भैया, देखा, देख लिया जाए प्रधान। प्रधानी क्या जने बीमार आवे करिए। प्रधान भैया। ए भैया प्रधान। आवा बाहर। भैया, बाहर बा निकला भैया, का भा है भैया? तबीयत सही ना है। कैसे सोवा है? अब भाई ये दवाई तब ऐसे प्रधान जीतबा तू, प्रधानी करबा? भाई, पता उता ना जाता है, प्रणाम भाई प्रधान जी। जय राम। जय राम करी तो फिर ना करी। हाँ। और का और तबीयत पानी ठीक बा? गाँव कुल बढ़िया बा कि ना है? काम भैया, कुछ का बताई, का कौन काम चलबा बढ़िया गाँव पूरी बा? पता करबा घरे में सोवा है, देखा था, कोई हाल खबर लेता ही ना है। का कौन हाल बताई, का? आओ, चला, जब बैठा उठा, बहुत दूरी से हाल बा, बैठा। अरे भैया, अच्छा, आवा, आवा, बैठा, बहुत। और प्रधान, हाल खबर बताओ कोई गाँव के। हम तो यहीं आई, घर में सुताई, तबीयत सही ना तो बा। प्रधानिया जीतबा? अब आप सबके दया रहे तो जीतबे करब। जैसे घर में बैठ जीतबा? का बताई, चला जल्दी तो। गाँव चला, चल जाए। चला। चला। उनका गाड़िया लेके आवा चाहिए। गाड़िया ले ला, चला। गाड़ी लेके आवा चाहिए। एक गाड़ी के घुमाइए प्रधान गाँव में। हाँ, चला। आओ प्रधान जल्दी से। आओ, आओ प्रधान, चला। आओ, आओ, चाबी वो मिल गई, मिल गई। चाबी मिल गई? हाँ, चला, ठीक है। चला। क्या चाहिए? जा। आओ। चला भैया, घुमाओ प्रधान। प्रधान गिरैबा में गाड़िया। अब हाथ का चापन जात है। क्यों रे? का प्रधान? अरे तेल ना हो। तेल ना तो हमार भाई कैसे जावे? अरे पहली बात देखा प्रधान पैसा लग प्रधान होते हुए गाड़ी चल रहा हो। अब का कही, जब चुनाव जीती तब ने। ए भाई, प्रधान भाई, दिखा तो वैसे है। बैठा, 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 लेट हो। अरे बैठा, बैठा। बैठा, भूख रंजन नहीं गिर जावत है। चलो। आह। बड़ा मजा आवत है यार। आओ भैया। अरे प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और करिया भाई, नमस्ते। कहाँ जाते हैं? पढ़ा है ना, जनता का तू? लिखा, लिखा, देखा सही है। हाँ, सही है। और मिला जुला। और का करबा राजू, लिख के चला है। तोहार वोट होई है, हम दे है, देखा। बनलै ना, का देबे? अरे बनवा दी ना तो नमवा। हाँ, तो बनवाइबे तब ने। कै साल उम्र बता दे। और कुछ चाह होए? हो जाई, टेंशन मत ला। हाँ, राजू, हाँ, जीत जाबे, चला। टेंशन मत ले, जेके टाइम मिले आया, भेज दिया ना। बस, ये बस, चला, मिल गया। चला, चला, प्रधान ले चलते गड़िए कहीं। चला भैया, चला। चला, अच्छा, चला, जाए, ध्यान दे रहे हैं। ध्यान दिया नहीं के। चला, प्रधान। अपनी प्रधानी भी है, वो ध्यान भैया। प्रधान है। बैठा भैया। बैठा। संभाल ले बना, बैठा तू। बैठी प्रधान। हाँ, बैठा। प्रधान, हम बैठी। बैठा प्रधान। भैया, कहाँ बैठबा? कितना दीदी बैठा आई? जा, ऊपर नीचे जा। बैठा, तू बैठा। ए, नहीं, नहीं, ठीक है। नहीं यार, आगे चला यार। आराम से और बैठा। रखवा चलता। अरे, देखा तो प्रधान। देखा। चला। चला। चालू के लिए प्रधान, गोड़वा छोड़ पर रखो। अरे, का जी नहीं? हाँ, सब इधरे, सब इधरे। हाँ, प्रधान का गाड़ी ले ले, राजू खटारा का। हम और भी पहले चला पीछे। ये का सारी? जा, जा रे, दुर्गा माई भी हो, गोड़ धइला, गोड़ धरा, जल्दी से, गोड़ धरा। जा तो राजू, खटारा गाड़ी कच्चा ले। ना कि भाई, जा। प्रधान के छाता ले जाओ। और प्रधान के छाता ले चालू। इधर आओ, इनका अपना मिट्टी में घाम दिया। देखा तो प्रधान। हाँ, प्रधान राजू बस सही बात है। इतना सिफारशी लड़का है। लाला के मैं वोट ना दे। जा कर ना दे इसे। सरकार की बच्चा अच्छे। अच्छा। ये सुस्ती दे दे, वो काम हो जाएगा। बच्चा ने ध्यान दिया, प्रधान खड़ा है। चला, ठीक है भैया, जौन हवे। वोट 70 हमें लिख नाम। हाँ, 70 बार। मेरे जो ना बताया, बनवा देंगे। चला, ठीक बा, घरे मार खा पकड़, अब लड़के के जौन बनावे लायक होई है, तो हम लोग बनवाई दे। चला, ठीक है, पूछ लिया। देख लिया, पूछ लिया, ना, ना, बन जाए। चला, चल जा, देखा, पूरा मड़ई उड़ई गाँव में। काका जयराम। जयराम दादा। जयराम दादा। बम्बई चलोगे? गाँव में चर्बी हो गई है। राजू कौन आदमी है? चला राजू। अरे भैया, कहाँ से बोल? जयराम, जयराम, अच्छा। जयराम, जयराम। तो ध्यान धरा रहा, वोट वोट आ गया इलेक्शन। कहीं वोट नहीं भैया, आज अच्छा है हम। नहीं, खड़ा गाँव में। क्या ध्यान नहीं है? हाँ भाई, यही। अच्छा यार, हमको चुनते हैं ना यार। खड़ा वाला है। बड़ा खुश मना है ना। वोटिया दे दी है। देख ला, गाँव में आली दो तीन बार घूमे टहरे आई। अच्छा भैया। काम में कोई दिक्कत बताया तुरंत। वो पड़ोसी है ना, हम तो उन्हीं से पूछ के का कहा थे। चला ठीक बा। तू सब गड़बड़ाया मत ना। नहीं यार, हमसे कहाँ गड़बड़ावे? एक महीना पहले आली। भैया, खर्चा बर्चा मिले, मिले। भैया, हाँ, मैं लगा आ गया, दे दे तुझे। ये हमारा चेला है, इनसे मिल ले हैं। सजवा का कुछ। हाँ, चुनाव चिन्हवा का भैया? चुनाव चिन्हवा का। अभी मिला ना, मिल जाए 2 तारीख को। पर्चा दाखिल ना करे। हाँ, ही भैया, वो ठीक है। सजवा खर्चा बर्चा थोड़ा दे दा। हाँ, जरा सजवा मिल जाए। तनी दो तीन ठो लइका है, उन्ना के लिख लिया पर्चवा, ओटवा दे देंगे। चला ठीक भैया, भाई जाते जरूर देखो। घबरा जिन भैया ना। भैया, यही बात है, लहर, लहर। हाँ, चला, नहीं, लहर चला। दिक्कत है, एकदम मस्त में नहीं है। राम दादा। राम, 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 राम। खुश रहा, खुश रहा भैया। मारे यार, आज। हाँ। सिलाई बांध घुसे तू परेशान है यार। हाँ। तबीयत खराब हो जाती है हमारे ना। फिर खटत। क्या ध्यान दिया की पारी? कुल तो हाथ दुख दुख हो जाए। का कुल हाथ गोड़ सही हो जाए तो। इलाज करवा लेते हैं, भैया जी। तेरा दिन आई, आओ ना गाँव में। ठीक। चल, चल, जा, दादा तेरे देखा कर। हाँ, अरे, संभाले रहे, गोड़ बिगड़ ना पाए आपको। ठीक है दादा। ध्यान दिया नहीं, प्रधान है ना, यार की पारी। बस तेरा टांग के ना लिया जाए पड़े। हाँ, हाँ। ध्यान दे देना। चला भैया, चला, चला। चला, ये पर्ची दाखिल हो, तब आए फिर दोबारा। हाँ, अच्छा, ठीक। अच्छा, दादा, ध्यान दे भैया, चला, चला। अरे भैया, ए। अरे भैया, आ गया हो। कोरोनी तोरा भी दे निकाले प्रधान। अरे, ध्यान दे भैया। ध्यान दे। हाँ, पता है। मेहरारू ध्यान दे। अरे, उनके पियावे ना अबे अभी। पिया ना बा? ना। तब ना राजू जे डाढ़ हन कर जीता हो। अरे भैया, ऐसा करना मत करा। अच्छा, ध्यान दे ना। कहूँ जाए मत छोड़ एक एक आगा तो राजू बहुत बड़ा छिनरा है। ई? के ध्यान दे तब का। सही में? हमें थोड़ी ना प्रधान का छिनरा। प्रधान थोड़े का पूछा के सारे तुम्हें कहा थी?